गई। हम एक हफ्ता से स्कूल ना जाती ना। हैं? एक हफ्ता से स्कूल ना जाती। काहे का? मारा गए है का स्कूल में? नहीं। तो फिर काहे नहीं जाते? वैसे ना जाती, का करी? कैसे नहीं जाता? कैसे नहीं जाते? ठीक है, हम सिरा से बोला थे। अरे कुछ बीमार उमार रहा? सिरा से बोला थे। Tight fight. Tight? का? कौन बीमारी है भैया? टाइट, फिर फाइट। कौन बीमारी है? बुखार टाइफाइड होत है। टाइफाइड का है? हैं? अरे यार, कुछ डॉक्टर बताएं कि अपने कहो, नया बीमारी का आविष्कार करया। हैं? कबे? अंदाजा लगाइए। तो एक हफ्ता से नहीं जात है, तो घर वाले बिगड़ते नहीं? का बिगड़िए, का करिए? हैं? बिगड़ा था। बिगड़ा से निघरघट होइ गया है तू। नहीं। तो फिर? राक्षस है यार। राक्षस है? हाँ। तो फिर का करे, राक्षस कहूँ पढ़ाई जात हैं? जात हैं। कहाँ जात हैं? जात हैं। कहाँ जात हैं? वन में। वन में? हाँ। अरे यार, जौन अटे वन में नहीं, कोई बात ना, वो साइकिलिया कहाँ हिलावत है? हैं? हमारा है। ओ कहती जा हो। कहाँ अटे? भैया, ओ कहती जा, यही बतावा कि जौन अटे का करे के साइकिलिया हिलावत है? साइकिल हमारा है। तो हाँ यार? हाँ। कहो, ई साइकिल इनका यार? हमारा अटे साइकिल है। हैं? अरे बेटे, हमारा साइकिल ही है। देखे नहीं तो। लिखा तो है? हाँ। कहाँ लिखा है? क्या लिखा है? कहाँ लिखा है? कौन भाषा में लिखा है, नहीं पढ़ा तो का? मलेरिया। मैं तो कहा ना मलेरिया। नहीं, साइकिलिया सही सही इनके यहाँ की हमरे यार, हमारे हमारे यहाँ तो नहीं जाते ही देखा चाहिए। एक है फैसला हो चाहिए कि एक है यार, साइकिल नहीं हमारा, छोड़ा, हटा। ना तो आया, ना उनका आया, हमारा। नहीं, का हो? हमारा। हमारे साइकिल के तू आपन कहा था, हैं? नहीं, हटा। हैं? ये आके हमारा साइकिल है यार। वो तो है ना। वो हमारा। हमारा है। देखा रहे चोर चोर कह के धोखा सब खदेर के मरबो करी है। अरे, हैं? बिना रतिया मारा करे नहीं चक्कर में। कहाँ? जब चोर के माहौल नहीं चलत रहा ने, हाँ। एक घर में घुसा चला जात रहे। के करे? अरे, अपने? वो नहीं, हाँ, अपने न। अपने? चोर समझ के मारा जावे। चोर समझ के मारा गए, मेरा कुछ कहा ही ना है। हाँ। हमारे। कहो। क्या हो तुम रे, हैं? अरे यार, अभिषेक, हाँ, तू सब का आवाज सुने के मिलता है? हैं? कहो, का आवाज सुने के मिलता है? अरे भैया हो, पता है, अबे 5-7 दिन, 10 दिन पहले तक, अब तो 3-4 दिन से अब खत्म हो गया है चर्चा। नहीं तो जौन आटे, जौनी में देखा संझा होय, तो मनई मार लाठ लै लै सड़की पे, जौन आटे केहू डंडा लै लै, केहू फुकनी लै लै, घूमत है, जना फोर्स के रिहर्सल चलती है। पूछा का भा, पता चले कि वह हुआ वहीं आए रहा चोर उनके घरे में, देखान रहा है, मेहररुआ देखी से, ओकरे बाद फिर खदेरे न 8-10 जने, 20 जने, पकड़ा नहीं गवा। मिस्त्री भैया, आपो खिया सुनात रहा है, ये अफवाह कि नहीं चोरी वाला? वहाँ मछरिया के लगा सुनात रहन खेतवा में। अच्छा। हाँ, लेकिन घर पर नहीं सुनात। घर पर नहीं सुनात। हाँ, हाँ। कहूँ चोर पकड़ा होगा है? कतौ नहीं पकड़ा गा। अफवाह है, अब तो नहीं, बात बंद होइ गया अफवाह। बस राहगीर मारा गए हैं बस। हाँ, अनर्गल लोग। अनर्गल लोग। बाकी अब चोर कहूँ उस तरह नहीं पकड़ा गया। नहीं। और एक चीज तोका बताई, ये कितना चोरी घटना ऐसा होता है कि घरे के मनइये हुआँ फंसत है और नहीं चोरी कह के झूठे ने गुहार लगाए देन, चार जने हमका बांधे रहे ने। हाँ, बस। समझत है? अबे काल्हो एक मेहरारू ऐसे पकड़ी गए कि उहे चोरी करे रही। और कहे कि हमरे चार जने आए रहे, दो ठी महिला, दो पुरुष पकड़ के बांध दे रहे हैं। ओकरे बाद जौन अटे, जो पुलिस कर्रा करे, पतोहिए निकरी। ऐसे एक जेठवारा कहती, तीन चार ऐसी घटना भय कि उ मनई उहे मोबाइल खूब दौड़ी के लूट लेहन, लूट लेहन, चार जने आए रहन, पाँच जने आए रहन, लेकिन जो जांच भय पुलिस के, तो उन्हें घरे वाले चोरी करत पकड़ा मिले। अब वह अफवाह मार मोबाइल दौड़ी के हुआँ चोरी होइ गए, हुआँ चोरी होइ गए। और जौने दिन से योगी कर्रा कह देहेन कि अफवाह गैंग वालों के ऊपर तुरंत पुलिस कार्रवाई करे, कोई नहीं, चोर बंद होइ गए। खत्म, बंद। एफआईआर दर्ज होए लाग, जे मारेन राहगीरन का, एफआईआर दर्ज होए लाग, सब बंद होइ गए। सही आग ना आपसे भैवा। तो सियावर रामचंद्र की जय। बोलो बजरंग बली की जय। भैया है तोका सब वहीं सब दिखावत रहे ना, आज हमारे मोटरवा खराब होइ रहा, 5-6 दिन से परेशान रहे, लेकिन भगवान की कृपा से यह देखा मोटर बन गया और चलत है भैवा, पानी निकलता है। यह जौन अटे, यह धुआंधार पानी देखा, टंकी भर गया है, धुआंधार पानी आवत है भैवा। अब बहुत खुशी है, यह जान लिया, अब से खुशी से नाचत है, लेकिन बंद कैसे भैया, नहीं पनिया वही जौन अटे हियाँ भर जाए कुल। अब खेत ओत चाहे जितना सींचा, कौनो दिक्कत ना है, भगवान कृपा से मशीन बन गया है भैवा। अरे आपो सबको धन्यवाद, कम से कम जौन अटे आप सब वीडियो देखे और वीडियो के शेयर करबे, आशा बाटे। मिस्त्री भइवा के धन्यवाद, जौन आटे जान लिया कि सुबेरे से सब घाम बहुत तेज रहा, हिम डटा रहेन। मनीष भए, दीपक भए, अभिषेक भए, या किशन भए, सब डटे रहेन हैं। लेकिन अब जान लिया खुशी मिल गए, मशीन चल गया। एक बार फिर से जयकारा लगावा जाए, बोलो सियावर रामचंद्र की जय। बोलो बजरंग बली की जय। बोलो पहलवान साहेब की जय। बोलो नाग देवता की जय। बहुत बहुत धन्यवाद भाई, बाहरे मिला जाए अगली वीडियो में। सीताराम। जय श्री राधे।